अरे का ए बड़की अम्मा, अरे का बनाए वाली हउ तू? तू तो बोलत रहू कि आज आलू के पूड़ी बनाउब, ई का लेके बैठी हउ टाठी साठी में तू? अरे कलुआ, तोके देखात ना बाटे रे? हमके तो लगत बा भइया, तोके अब अभीने चश्मा लगवावे के पड़े का? मनई बुढ़ात हैं तब चश्मा लगवावे के जरूरत पड़त है। हमके तो लगत बा तोके अब अभीने लगावे के पड़े। अरे नाही ए बड़की अम्मा, अरे हमका देखात खूब बाटे, हमके चश्मा अबे लगवावे के जरूरत थोड़ी ना पड़े। अरे हम ई कहत रहे कि तू कलिया बोलत रहो कि आलू के पूड़ी बनावे के, ई करैला सरैला लेके बैठी हउ, ई का करबू करैलवा तू? अरे तोहे समझ में ना आवत बाटे, करैलवा का करब? अरे फेंकब का? इतनी महंगी के करैला हवे। अरे सब्जी बनाउब एकर, ई जान कि बड़ी मस्त आवत है करैला के सब्जी। देखा बड़की अम्मा, हम एक बात बता देत बाटी तोसे, अगर जान ला कि करैला के सब्जी बना, हमार पेट ओट भरे ना, हमें दूसर खाना पीना के इंतजाम करे रहो। अरे कौन खाना पीना खाबे कलुआ? अरे तो मतलब अब घर में जई लोग रहिहैं, जई लोग के पसंद खाना ना रहे, तो सबके का अलग अलग खाना बनाउब? अरे यही खाए पड़े तोके, और का? हम खाना ना खाब तो ना खाब, हम बता देत बाटी, ई करैला हमके तनिको अच्छा आवत नाई खाए में। खाए ले मुँहे में तो एकदम तीखा तीखा आवत है, केथलाए आवत है करैला एकदम। खाए बाद तो हमार मन बेकार हो जात है। ये जान ले बड़की अम्मा तैं, सुबेरे खाए तो संझा तक हमार मन एकदम बेकार रहत है, मुँह पता नहीं कैसे तीखा तीखा भरात हमेशा। यार देखा, आजकल के जौन नवा नवा लड़किया बाटन, इन्हन का जाने कि ई सब सब्जी का होत है। पहिले के मनई भइया इहे सब सब्जी खात रहन। ई तो अब अनीर पनीर चले लगा, दुनिया भर के बखेड़म नई नई कुल आई बा सब्जी। पहिले मनई ये सब सब्जी खात रहन, तोहे का पता बाटे? ऐसन ऐसन सब्जी के नाम बताए दी ने, तू जानत न होबा भाई। ये देख बड़की अम्मा, राहे दे हमके बतावे के, ई सब सब्जी हमें जानहू के नाय बाटे। अरे दूरिये से पता ना कैसे कैसे महकत रहत है, पेटे में चला जाए तो मनई गड़बड़ा गए हैं। दिन के दिन भर पूरा दौड़ते रह गए हैं मैदान में। अरे राहे दे सब्जी, हमें चिखहू के नाय बा ई सब। ए बड़की अम्मा, हमसे ई ना करैला मरैला खवाए ना पाए। अरे बड़की अम्मा, हमके बिना कुछ और बनाए देते ना। अरे का बनाए दी तोहे बिना, हमके तो कुछ समझे में ना आवत बा का बनाई का ना बनाई। अच्छा एक काम कर, जा अगर देख भइया, अगर ते आलू के अगर जुगाड़ कर देबे और धनिया के जुगाड़ कर देबे, तोके बिना हम पराठा पोई देबे। अब बताओ। अरे बड़की अम्मा, बस इतनी छोटी सी बात, वो कलुआ से? अरे टेंशन न ले, ये दोनों चीज की जिम्मेदारी हमरे ऊपर छोड़ा। अरे तोहे मिल जाए बस आधा एक घंटा के अंदर हम लिया के दे देत बाटी। बस बड़की अम्मा हमार तू पराठा पोई दो बस। का करी, करैली करैला हमसे हजम न हो पाए, हम कभी खाए बाटी ना ये सब। पहली दइया खा ले पक्का बाटे उल्टी हो जाए और पता नहीं कैसी महकत बा तीता तीता दूरिये से। हमके अच्छा ई बताओ कि तोरे पास पैसा कौड़ी ना बाटे, ते जुगाड़ कहाँ से करबे? धनिया और आलू सालू लगे पराठा में, आलू के पूड़ी खवैया है, तो आलू सालू लियोबे, कहाँ से लियोबे? जब तोरे पास पैसा कौड़ी ना बाटे, कहाँ से लियोबे, कहाँ से जुगाड़ करबे तैं? अरे बड़की अम्मा, ई सब काम तू हमरे ऊपर छोड़ दे। अरे कलुआ तोहार ई सब में बहुत माहिर बाटे, तोहे बस आलू और धनिया चाहे ना, ई सब आ या, तू टेंशन ना ले, खाली तू अपन बनावे के जिम्मेदारी ले, ई सब जौन काम बा हमरे ऊपर छोड़ा। अरे का बा हो, अरे खाना वाना मिले कि ऐसे दिन भर खाना पीना बनौते रही जाबो? अरे इतनी जोर से भूख लगी बाटे, अरे खाना वाना कुछ बना वाना बा कि नाय? तोहे तो बस हमेशा खाइन खाए लगा रहत है, ऐसे लगत बाटे कि खाना अपने आप बन जात है। अरे बनाए बनाए में का मेहनत ना लगत का? अरे अबे बनावत बाटे, अबे खाना बने में कम से कम एक आध घंटा लागे। अरे खवैया है करैला के सब्जी, का करैला के सब्जी इतना जल्दी बन जाए? अरे करैला के सब्जी बने में टाइम लगत है, तुरंते ना बन जात करैला के सब्जी। पलकी के सब्जी ना हो कि धरते मंचूरी आए। अरे तो भाई, जब नाय बना बाटे तो कायदे से बताई दे ना, एम्मा इतना अकड़ के चिल्लाए वाली का बात बाटे? अरे नाय बना बाटे तो सीधा सीधा बोल दे कि अबे नाय बना बाटे, 1 घंटा बाद बने। अरे अकड़ के चिल्लाए जरूरी रहत का हमेशा तुहे? जरूरी तो रहबे करत है। अपने अखिए से ना देखत बाटे कि हम करेला चीरत बाटे, देखत बाटे कि अबे सब्जी चीरत बाटे, तब से खाए पहुँच गया। तोहरे इतना दिमाग ना बाटे, सोच ना सकत रहे कि अबे करेला चीरत बाटे तो खाना पीना कहाँ से बना होए? नाही भइया, हमरे कहाँ दिमाग बा? हमार तो दिमाग बा, तुहिन कुल चूस लइए हउ ने। तबे तो हम कहते बाटे, हमरे कहाँ दिमागे बाटे? हमार तो दिमाग बा कुल तोहरे पास चली गई बा, तू तो चूस लइए हो हमार दिमाग है। ये देखा, हमसे सबेरे सबेरे आके बाजा ना, हम बता देत बाटे। वैसे हूँ आज हमार दिमाग कुछ सही ना बाटे। तोहार दिमाग कहिया सही रहत भइया? अरे वैसे भी हमें तोहसे कोनो बाजे शौक ना पड़ा बाटे। हम जात बाटी बाहरे बैठा रहब, जब बन जाए तो बताओ, कलुआ के भेज दो। हाँ हाँ ठीक बाटे, जा, जाके बैठा बाहरे। जब देखा तब पहुँच गई हैं, सुबेरवा में पहुँच गई हैं। देखा तो ना बाटन, ऐसे लगत बाटे कि हम खाली बैठी है, इनके हम सुबेरवा में बना के दे देबे खाना पीना, खाए खूब पेट भर के। ए बड़की अम्मा, अपन तैयारी किए रहो। हाँ, हम जात बाटी आलू धनिया सनिया के जुगाड़ कइके आवई, तुरंते आउब, आधा घंटा के अंदर आउब। अरे हाँ हाँ कलुआ जा, तैं टेंशन ना ले, तैं जा आराम से लिया, हम तोर बनाए देब, जा। ठीक बाटी बड़की अम्मा, तो जात बाटी। का यार भाई कलुआ, तैं तो बोले रहे यार हमसे कि तोके हम आलू के पराठा खिलाउब, ई कहाँ ते आलू के खेत में लियाइ चलाए बाटे हमके? अरे तो भाई साहब, ऐसे फ्री में खाबा आलू के पराठा? अरे आलू के पराठा खाए क होए तो भाई कुछ तो करहिन के पड़े ना। अरे का करे पड़े भाई, तोहार तो हम बात तनको समझबे ना करे। सुना, ई जौन आलू के खेत देखात बाटे, यहिन से आलू खोदे के बा, और जब आलू खोदा जाए तो समझ ला तबे तो पराठा बने आलू के, तबे तो खाबा। अरे नन्ना भाई, ई सब काम हमसे ना होई पाए। ई मालूम बा तोहे कि केकर खेत हवे? जेकर खेत बहुत खतरनाक मनई बाटे। अगर जान ले एक बार अगर पकड़ लियस ना, मारत मारत जब तक चमड़ी निधोर न ले, तब तक छोड़े ना। अरे चटोरा बाबा के आलू के खेत हवे। अरे ना भाई, केहू वारू वाले में अगर लिया चलता तो एक बार हम सोचबो करित, लेकिन इनकरे वाले में कतई ना सोचब। बेमुरौवत के मारत हन भाई हमें। अबे यार प्रिया, ते इतना डराबे यार, तब तो होई गवा यार, ते अपनी जिंदगी में का कइ पउबे? अरे चटोरा बाबा के हम देख के आवत बाटे, अबे उन घरे जान ले कि सोवत बाटन, ठंडे सीजन चलते बा और थोड़ा बहुत घाम निकला है तो बैठ के धूप लेत बाटन आराम से। अरे वो इतना वसीम थोड़ी नहीं आलू खेते में, आलू खेते में उनके आवे के रहे तो दोपहरे उपहरे ही, ये जान ले तू, तब तक हम सबे खोद के निकल लेबी ऐसे। चला भाई ठीक बा, जब तू कहती है तो समझ ले हम तोहरे कहे से हाथ लगावत बाटे। हम अपने मर्जी से, हम सपने में भी ना सोचब कि इनकरे खेते में हम हाथ लगाए ली। चला जब तू कहत बाटा तो भाई हाथ लगा देत बाटे। अबे यार प्रिया, हम बाटे ना, तनिको तोके टेंशन लेके जरूरत थोड़ी ना बाटे। अरे आउ जइहे ना, तब हमार कुछ कह सकते ना। अरे कलुआ के 36 दिमाग बा, और ये जाना 36 दूना 72 आइडिया बा कलुआ के पास। ए भैया, अगर हमार बात माना, बकवास बाजी छोड़ा और बातचीत जौन रहे वो बाद में होई जाए, तुरंते चला खोदा खादा और निकल लाई ऐसे, ना से चटोरा बाबा आ जाए ना तो जान ला पिटाई बहुत चपुआ करी है, जान ला तू। चला ठीक बा भाई, चला तब खोदा। अरे यार भाई कलुआ यार, बहुत मोटा मोटा जड़ बाटे यार। अरे यार, ये तो उखड़ते नहीं बा, दो चार छठे उखड़ा बाटे और उहमे बहुत मोटा मोटा आलू देखात बा। अरे पता नहीं कौन बीज बोवत हन भाई साहब, कितना मोटा मोटा इनकर आलू देखात बा। अरे भाई साहब, चटोरा बाबा के हल्के में लेहे बाटा का? अरे यही जान ले कि उन इतनी लागत लगावत है ना, उन डरातन थोड़ी ना कि इतना लागत लगावत बाटी, कुछ मिले कि ना मिले। अरे वो लगा देते चाहे कुछ मिले चाहे ना मिले। और ये जान ले कि जौन सबसे महंगी बीज रहत वही बीज बोवत है। और ये जान ले कि उनकर खेते में जौन भी चीज होत है ना, बहुत नंबर एक एक होत है। अब देख ला आलू, ये देख ला इतना मोटा मोटा भवा बा, अपने पूरे गाँव में ऐसा आलू केहू के ना होए। ये जान ले कि भाई साहब उन गाँव में रिकॉर्ड तोड़े रहत हैं सबके। मानब भाई कलुआ, तोहार बात मानब भाई, माने के पड़े, बहुत खतरनाक खेती करत हन। ओकरे नइया तो अपने हमें लगता दो चार गाँव में केहू करवैया न हो, जौन हिसाब से खेती करत हन। पता ना यार कौन हिसाब से करत हन, इतना बुढ़ाई हुआ बाटन, लाठी डंडा लेके चलत हन, तब वो अटक के मरा रहत हन। ए, तोहे का पता बाटे? अरे वो बुढ़ाई हुआ हन भले न, जाना अच्छे अच्छे लोग कौन हरा दे। अरे चंपरास पियत हन हो, तब का? ए भैया कलुआ, हम तो कहते चला चली, आलू उखाड़ ले हो जाना। अरे 3-4 किलो आलू हो गया, अरे कितना पूड़ी खावा, इतना तो बहुत बन जाई है जान ले। हम तो कहते अब चला ना, चटोरा बाबा घर आई है ना, तो जान ले कि जौन उचारा बाटे हमारे सबके मेहनती डाल हो जाए और मारे ऊपर से हमें लोग के, ये तो पक्का बा। ए रुका रहते यार, उचारे देते और का रोज रोज आई बा काहे करे खेतवा में? अरे इतना कलुआ खाली थोड़ी ना बाटे। अरे और सब काम उम रहत कि अब आए बाटे थोड़ा उचारे उचारे दे। अरे हम तो कहती 15-20 किलो तक लमसम उचार के ले चले। अरे रोज रोज थोड़ी ना आए बैंक के खेते में, चलत बाटे एक दिन उचार के वहीं अपन 20-25 दिन हुई खाब आराम से, का दिक्कत बा? हम तो कहते भैया चला जा दे जाना, ज्यादा लालच करबा तो बहुत धोखे में चला जाबा। अरे जितना उचारा बाटे इतना ठीक बाटे, चला उचारे ही है तो बाद में आके फिर उचार ले। हम तो कहती अब निकल चला, ना है तो पता लगे केहू औरो अगर देख ले तो बताइ देस ना, तब वो की जाला चटोरा बाबा वो घरे पहुँच गया मारे बल भर। अरे रुकी जा यार प्रिया, तहुड़े रात बाटे यार। अरे रुकी जा 10-15 मिनट, थोड़ा और उचारा दे तब चली ना। उचार ले भैया, जब इतना कहत बाटी, जब बात ना मानत बाटे तो उचार ले, उचार ले तबे चली। अबे सारे, अबे हमरे खेतों में कौन कौन घुसा बाटे बे? अबे कलुआ भाग, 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 भाग। अबे चटोरा बाबा आइगे, भाग, भाग। बोलत रहे बेटा, देखा ज्यादा लालच न करे। कब्बे से बोलत रहे कि भाग चला, भाग चला। अब तोहरे चक्कर में हम पिटाने। हमार घर तो एकरे बगनिए बाटे। अरे का बताई, हम तो बहुत बुरा फंस गए। का यार कलुआ, तै फंसा दिया यार हमके। अबे प्रिया, हम जानत ना रे भाई, हम तो सोचत रहे कि सरवा बुढ़वा घाम लेत हो यार। अरे हमके का पता रहन कि ओसिए में आए जाए आलू फालू देखे। हम त जात है भैया, देखा आपन ही, जान प्यारी हो तो भागा, नहीं ते आपन पिटाई ही, हम त जात बाटी। का बे सारे, हमरे आलू खेते में आइके सुबेरहा सुबेरहा तो ये आलू उचारत बाटे। तबे तो हम कहे साला कि हमार 10 दिन से आलू चोरी होत बाटे, आखिर कौन चोरी करत बाटे? अब तो हमें पता चली कि बेटा, तू ही चोरावत रहा हमार 10 दिन से आलू। अब तुहें हम बताइत अच्छी तरीके से, बहुत तू चोरी करे सीख लेहे बाटे। अरे ना, ना, नाही चटोरा बाबा, नाही। अरे हम तो आज ही आए हैं तोरे खेते में सिर्फ, हम तो तोर खेत में ना देखे रहे तो प्रिया बोले लगा कि चल वही बाटे खेतवा, हमार खेत हवे, तो हम तबे आए हैं। अरे चटोरा बाबा, हम ना जानत रहे कि तोहार खेत हवे, वो तो हमके आपन खेत बता के ले आए रहन चटोरा बाबा। अच्छा जी, हमसे चालाकी बाजी। रुका, जब तक तुहें चार डंडा पड़े ना, तब तक तू सही बात उगलबा ना। अरे चटोरा बाबा, छोड़ दा, छोड़ दा चटोरा बाबा। अब दोबारा हम तोरे खेते में आउब ना, तोरे खेते की तरफ हम ताकब ना चटोरा बाबा। बहुत बड़ी गलती होइ गई, छोड़ दा हमके। अरे रुका रहा, रुका रहा। अरे और अलुइया खोद ला तब जा आराम से। अरे का दिक्कत बाटे? अरे खोद ला जा, पूरी सब्जी बनवाए खाया आराम से। रुका रहा, तुहें ऐसे कैसे जाए देब? अगर भैया हम अपन भलाई चाहे तो महू निकल ली, नहीं तो बहुत मरान मारे ई त। अरे रुकत जा, अरे भागत कहाँ बाटे? अरे भाग के कहाँ जात जाबा? रुका, तोहरे लोग के घरे आके मिलब भाई।